का हो भैया, खुश रहा, खुश रहा। और? और का होत है? सब ठीक है भैया। का हुआ, आजकल बड़ा गाड़ी बुक करा करा जो है घूम घूम आवत हा, कहाँ जात है? अरे जहाँ जाइत हुआँ तो बड़ा दुर्दशा है खराब, लेकिन अब का बताई। का शादी वादी देखे गए रहे का? भैया सब बात करे हमसे, लेकिन शादी की बात ना करे। का भा अरे भैया? शादी में बर्बादी हुई गया है हमार। साला 44 लड़की, मतलब 44 बरदेखा आयन। हाँ। और साला एको बरदेखा ना आता है भा। काहे का? यार जौन है भैया, अब कैसे बताई, जौन फिल्टर के जमाना है, हाँ। यही बुद्धि भ्रष्ट कर देता है। अरे आजकल तो पोत पात के फोटो खींच के भेज दिए। फिल्टर फोटो भेजन या ला के सब सही है, लादे फांदे सब फल फ्रूट मिठाई सब पहुँचेन हुआँ, पता चली का कैसे रहा निकला का कैसे। तो ढेर खर्चा दे जा रहा है। और 20-30 जगह तो हमारा बियाह तय होए के बावजूद गौना वाले रोक देन। ओए। और सबसे बड़ी बात तो हमारा पटीदरवा है, उ साला अगर 1000 रुपया खर्चो करे के पड़त है ना, तो खर्चो करके जाके रोक आवत बियाहवा। अच्छा, ये मामले में तोहार पटीदार भाई बहुत बेकार बा। अरे, इतने न सोचा, वो आजमगढ़ तक का चला गया रहा रोक है। हाँ। बियाह साला नहीं हुआ, हमार तो बियाह हो ही गए होते, अब तक एक आध दू ठी लड़कियां हो ही गए होते ना मरे, लेकिन साला आज 4 साल से पटीदार और गांव वाले सब पीछे न पड़ गया। हाँ। कहो, एकरे खाए के ना है ना, आजमगढ़ चला के बियाह रोके। अरे, बियाह का कहीं से आंधा रहा एक जगह, अखिया दिखा ना, कौन तरफ हमसे पंखा आई बतावा। कहूँ ना है ना राजू, नहीं चौतरफा, लेकिन अरे, अब पूछा ना का दुर्दशा। और जौन हमरे गाँव क बुढ़वा है यहाँ, हाँ। वहाँ सारे चौराहे पे जइहें, पियहें एक ठी चाय और बताइए फलाने के बेटवा ठीक ना, धमाके के बेटवा ठीक ना, और अपना का करत हा कुछ ना पता, अपने गाँव बुराई करत हा चौराहे बैठ के, का है तू एका जाना। तबे तो बरदेखवे चौराहा पर से हियाँ उतरबे ना करते, अरे, वहीं से लौट जात है। हियाँ तक का ई होइगा कि महाबाभन है। अरे? बाभन गाँव में सब महाबाभन है। अच्छा। बहुत बवाल है, अब का बताई बियाह एक ताए। तू परेशान ना हुआ, डमरू दलाल से मिलवा देते ही हम। अरे, तुम्हें दलाली करत हो हर जगह में, बियाह में कौन दलाली करी है? ए भैया, आजकल कौनो सरकारी काम बिना दलाले के होत है? सरकारी ना, प्राइवेटो काम में दलाली चलती है। तो फिर? लेकिन वह के तक दलाल है? बियाहे का? अरे राम हो, बियाहो के दलाल होई गए। और का? लेकिन एक बात यह है, अगर वो बियाह तय कराए दही, तो काट ना सकत, एका जान लिया। कहाँ, हाँ, बुलावा उनका, तुरंत बुलावा। अबे यही जिग्गा है, बेरनिया खेतवा में गा है, देखे, अबे लौटे तब बतियाए लेते। अब बियाह जान ले 101% हो का है। तुरंत बुलावा, तुरंत उससे बियाह तय होए और हम चलते, थोड़ा पियास लागा है, पानी पी लिए, तो ऐसे लौटा रहे एक टाइम, वहीं उतर गए, मूड डिस्टर्ब हो गया, हम कल पैदल चलते हैं, चलते हैं। चला ठीक है भैया, भैया। अरे भैया, हाँ? बतावा, हम कहें पूछी, अरे बियाह कौनो एकदम सही करावत हन कि फंसाए देत हन? अरे भैया, वो जेके जेके बियाह कराए बा, वो सब नरके में गा। नरके में? अरे नरके में ना भैया, मुँह से निकल के स्वर्गन में गा है वो। अच्छा। हाँ, बियाह बहुत हाँ, तो नंबर हम एक बहुत करावत। तेज से तैयार है स्वर्ग जाए का। लागत है अब हम हूँ का। पार हो जाबे। डमरू, चलते हैं, उनका बुला के। डमरू पार कराए नहीं है। ए डमरू दलाल, यहाँ आओ भैया, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। का भाई? हमका दलाल दलाल ना बुलावा करा। अरे बियाहवा के दललिया करा था, यही ताई कहेन है कि भैया दलाल कहि देन है। फालतू बात ना करा, बियाहे के दलाल कहा करा, समझा? अच्छा ठीक है, बियाहे के दलाल बैठा, एक ठीक केस है, ओकर निपटाए दिया। और जल्दी करा, एक दलाली में जाए का हमका बियाहे के। अरे बैठा, बड़ी पार्टी पकड़े ही राजू नहीं के। पार्टी मजबूत पार्टी है। ठीक है, जनता यहाँ हमार दलाली, नगद हमार, सामान तहार। अरे ठीक है भैया, बस ओके बियाहवा होए के चाही, बियाहवा ओके कहियो दाएं उसट होई गया, बहुत परेशान है, ओके बियाहवा तू कराए दिया बस कैसो। कस लड़की चाही ओका? अब वो आवे, ओकर लड़कियों को बोलाई तो बतावे कस लड़की चाही। 20 साल, 18 साल, 40 साल, 60 साल। नाही, लड़को तो बे खैर 20 साल के बा। कौनो दिक्कत ना, ना हो जाए। ठीक है, तो लड़को को बुलवा लिया तही। बुलवा लिया। ठीक है। का भैया, का भैया, का है पंचायत करता है? अरे भैया, इन्हीं डमरू दलाल का बुलाए रहन है। वह दादा उदिक बियाहवा नहीं होता है। फालतू बात ना करा, बियाहे के दलाल, दलाल बोला हमका, ठीक है? अरे वही बियाहे के दलाली करत है भैया। तो कहो भैया, बियाहे के दलाल है? हाँ भैया, बियाहे के दलाल हैं, बियाह करावत है। हाँ। हाँ। अरे अबे हमका जनता ना, बहुत बड़ा दलाल है, छगड़ी बकरी सबके हम आंधर लूलो बियाह करवा दीत है। अच्छा। हाँ, जेके कबो बियाह ना होत हा ना, तुरंत चुटकी में करवा दी हम बियाह सट से। हाँ। सही है। हाँ, सही है भैया, बियाहवा कराए देत है, तबे तो हम जो ना दादा उदिक बियाहवा ना होत रहा कहूँ, तो हम कहा बुलाए ले, कराए दे। चला भैया। हाँ। ये हमरे बेटौनो के बियाहवा कराए देते हैं। अरे तो हमरे बेटौना के बियाहवा करावा। 1 करोड़ देवाई देहा, ले लेहा 20 लाख तू। का करे का है? 20 लाख? हाँ। यस हमार साला दिन गिर गा है, नान भरे के लड़का के बियाह करवाओ। अरे 1 करोड़ 20 लाख के बात है, ले ले। अब से दलाली बंद। तना हमार दिन गिर गा बाटे, 5 साल के लड़का के जोना बियाह करवाई, आय? अब हम जोना बियाहे के दलाली हमार खतम, अब हम चलत ही तहसील के दलाली करब।